कब से नाई जिज्जी कहिया अगोरी थे, अबही आई नाई। हमें कहिन है कि तैयार हो जाओ, बजरिया चले क है, अब अपना दिखाई नाई परी। हम कब से तैयार होके बैठी हन, कब से संभर हन, इनका ठाठे नाई बैठत है। अरे डेहरी घथी डोली नाई पावत हुइहैं तो काओ? अरे वह जिज्जी, बड़की जिज्जी तो डेहरी घथी, लेकिन दखिनहा तो डेहरी घत नाई ही। कौने जून के सब संभर होए लागी ही, और अबही इनका सबका ठाठ नाई बैठा है। के जानी कौने जून बजरिया जइहें, जब सर सौदा सब बिकाई जाई तब जइहें बाजार सौदा खरीदे। इनके सबके बड़ा बात आवत है, साथ बदले हैं और जूने अबियर न होई कि हाँ चली भला सौकेरे घरे कुल पसपैया है, हटावे बान्हे कइहाँ, खवावे कइहाँ, उन्हें सबका कौनो चीज का चिंता ही नाई है। अरे ललका, चलबो बजरिया कि ना जाबो? अरे जिज्जी, बहुत हाली चली आई, कब से हम खड़ी खड़ी अगोरी थे, कितना घड़ी होई गवा, और तोहार सबका जूने अबियर नाई हुआ थे। के जानी कौने जून जाबो, तब कौने जून सब्जी खरीदबो, वही सड़ा गला बची तो सब्जी खरीद के उठाई लेबो। अरे ललिता, तू जाथियो सब्जी खरीदे कि हुआँ जाथियो फैशन शो में? ए, इतना जार बान सज सवर का एकदम ठाठ से कहाँ जाथियो? हुआँ केहू देखावे जाथियो बहिनी? जाओ जिज्जी, काव कहा थियो? अरे, जब बर बाजार जाए तो मनई नवा नवा साड़ी वाड़ी तो पहिरते है। और तू तो उहे बात करत हियो। घरे रहे तब्बो उहे लुगा लत्ता लपेटे रहे और बर बाजार जाए तब्बो न पहिरे, उहे पुरान धुरान पहिरे रहे। अरे, बजरिया में जाओ तो भला मनई मानुख मिलिहे तो कहिए, हाँ, इज्जतदार घर के बिटिया पतुआ हुए, और उसे नटिनिया घजावे, फलनवा घर के देखो, जैसे नटिन बनी जात ही, पथियड़िन हुए। यही से नहीं तो हम सदियारी कपड़ा पहिर के बर बाजार जाइत है कि तनको हमरे सास ससुर के नाव गंदा ना हुए, नीचे ना हुए मुँह हमरे ससुर के। अरे ललका, तू यतना टाप के साड़ी पहिर के जात हियो दादा, ई सब्जी खरीदे जात हियो कि सब्जिया वालन का घायल करे जात हियो? यही मेर साड़ी पहिर जब बाजार जाबो ई, तो सब्जी वाले तुमसे पैसा न लेहें, फ्री में दई देहें बहिनी। ई जमाना देखो दादा, अरे वो घुरही मार्केटिया में यहाँ जौन बजरिया लागत है सब्जी वाला, वो अम्मन इतना टाप के साड़ी पहिर के जात ही। हाय रे हमारे मैया। अरे दखिनहा जिज्जी, ई काव कहत हियो? तहार मना है कि हम वैसे जाई, नट्टी नियन बेड़े नियन घट? अरे आजकल के जमाना है, जमाना के अनुसार चलो तब। अरे जानत नाई हो, इंटरनेट का जमाना है, इंटरनेट का। आजकल मनई गूगल पे, फोन पे चलावत है, पैसा लेके केहू पर्स में नाई घूमत है। तो दादा हम बजरिया जाते तो ठो सड़िया ना पहिरी। जाओ जिज्जी, जब तोहरे सब हमार सड़िया नाई देख सकी तो और हमार का देखबो दादा।